चलो मम्मी, खाना। खाना बन गवा? हाँ, खाना बनावा है, हमका दे दी मम्मी के। चलो ठीक बा, तब से भाई 8 बजे खाना लियाई देहू। बनाई दिया का मम्मी, खाई ले। चलो अच्छा, सलाद बनाए हो का? हाँ, सलाद बनाए है, सब्जी ना रहा, हमका सलाद बनाई, सलाद भात खाए ले। चलो अच्छा, वैसे सलाद में फायदा करत है सलाद। हाँ। चलो ठीक बा, जा हम खाई जाई लेबे। मम्मी? हाँ, खाई लेबे। ठीक बा। का बहिनी? कैसन पड़ोसी आई गऊ का बैठे? हाँ, कैसन बड़ा सब रह रहे खाना खात हऊ? का उ देखत हऊ, अब उठे ह, काम धंधा किहा बा, न नहाब, न धोउब, न दतुइन, न पानी। तब से पतोह खाना लियाई के हमार दई दिहिन है। जानो हमार पतोहिया इतनी संस्कारी है, इतनी बढ़िया है, सिलाई, कढ़ाई, भौकी, दौरी, बेना, पंखी, जान ल के सारा चीज हमरे पतोह के आवत है। तोहार पतोह तो बहुत है, ठीक ठाक बा तब त। हाँ, जान ल हमरे पतोह के जान ल सब कुछ सीखे बा, सब कुछ आवत है जान ल। एक एक से आइटम खाना बनवत है। आज है सलादे लेके आई, कहत ला मम्मी फायदा करे और सलादे बनाई दी खाई। चला ठीक बा, खाई ले बहिनी, तब त पड़ोसी बड़ा बढ़िया बा। तब चला वहाँ खाई लेते, पतोह बहुत ठीक ठाक बा। तब खात है। हाँ, तोहार पतोह, तोहार सेवा करत है कि नहीं तोहार पतोहिया? हमार पतोह त काल दू डंडा बतावा, मूड़े हमरे मार दिहे। का इनसे बताई हम? का बहिन पड़ोसी? करत ह सेवा। करत है? करत ह सेवा। हमारा पतोहिया 3 बजे उठत रात है। अच्छा, चला। 3 बजे उठी, रात खाना ओना बनइही, बनाई के उठी, तुरंत मम्मी ले हम खुदिया, हम त उठबे नहीं करी थी। चला ठीक बा। जब हम खुदिया ना उठी त खाई का? नहीं, हमार पतोह ना बहुत बढ़िया रहत ही, बहुत पतोह, ई नाहीं पता चलता कि सास पतोह हम सभे हई। तब तो तोहार सब बढ़िया बा। हाँ, है। पता ही न चले, ऐसे पता चले ना, पतोहू के दैया लगबे नाहीं करती, ऐसे पता चले जना महतारी बिटिया है। हाँ, चला ठीक बा, हो ऐसे ही रहा चाहे। हमारा पतोहिया ठीक है बा। तो चला तो ठीक रही, चाहे करे धरे। ठीक है बा, है जानू, ठीक बा है। और बढ़िया बा? हाँ, और बढ़िया बा। पतोह के था बिदाई आवत ही, बिदाई आवत ही ना, बूढ़ बुढ़ापा के सेवा करे, सेवा खाना। कहाँ करे? गोड़ हाथ मीजे, मूड़ बान्है, सजावै बजावै, पतोह यही बिना है तब ना। वो झार बान्ह के जौन भाई गइन है, तब हम कहा, अच्छा, चला जौन भाई, तब से लियाइन है, रात तक खाना ही दे दी है। चला ठीक बा, हमार पतोह त कभा मूड़ै नाई झरतै, आपन बड़वारै लूटत है। चला ठीक बा है बहिनी। कुछ कहत हौ का? नाही, कुछ नाही, ओहरिया कुछ कहत नाही रे, ओहरिया ताकत रे, कुछ कहत नाही रे। हम कहे कुछ कहत नाही। चला ठीक, लड़का बच्चा बढ़िया है? हाँ, सब ठीक है। और परिवार मालिक क्या रहत हैं? मालिक जौन बा बाहर चला गए हैं। बाहर हैं? हाँ। ठीक बा, है बाहर गवा है, अब दो तीन चार जने हवे के है, खाना नाही सोगड़हर बनवे के रहते, रच के खाना ही बनवे के रहते हैं। अच्छा। तब अपन ऐसे ही बने उठा कर लेते हैं। अब हमरे तो जानत हो परिवार है ना, हमरे 8-10 जने हैं। हाँ, चला ठीक बा भाई, जैसे जेकरे परिवार है, हाँ, वैसे खाना दाना बने, तो छोटवार परिवार है, बहुत बढ़िया, जाना। हाँ, चला ठीक बा। ठीक बा है। चला ठीक बा बहिनी, तब जात हऊ तू? हाँ, हम जाई जानू, जाई। चला। अब हाल चाल होइगा, दुखा सुखा होइ गई है, सब बा है या जिंदगी में और का बा? और का बा? चला ठीक बा, तब चला त हम खाना वाना खाई ले। त खाई पी ले, तब तू हमार मारी है, तू बहुत लजोधर हऊ का? लाल के बैठ जात रही, ये तो हम खाई और बैठा रहे। चला तू अपन भोजन करा, अब हम जाई। हाँ, जाई हम। चला ठीक बा। बहुत इनसे सबसे साथू सासू पतोहू से खूब बैठत है, खूब बैठत, खूब पतोहू बड़वार, खूब बड़वार पतोहू, हमार पतोहू ऐसे, हमार पतोहू ऐसे, इतनी अच्छी बा, नहीं नहाती ना, बिना दुतुइना के पतोहू खाना इन्हें दे देता। इनके न पतोहू से फूट लगवावत कि कहीं जिन, ऐसन फूट लगाई देबै ना तो उन्हें के अपने सोचिही त कैसन हमार पतोहिया का होई गे। आज चलब चुगली लगाउब इनके पतोहू के लगे, जात है चुगली लगाउब हम। का करत हऊ दुलहिन? का चाची? का करत हऊ? लहसुन छीलत रहे, सब्जी बनावे ना। अच्छा। संझा के चलती खाना बनावे के व्यवस्था करत तोहार मम्मी कहाँ हईन? मम्मी गइन खेते के सब्जी उब्जी लियावे तो तोड़े तो आप, अच्छा। खेतवा में बोअब सब्जी उब्जी ना। तो मम्मी कहिन जाए ले आई, तब बनावा संझा के खाना। तब एके तू नकोलत ओकोलत हो, जैसे व्यवस्था अपन करे हऊ। हाँ, व्यवस्था करब, संझा के बनाउब। हाँ, तब न बनाउबू। चला दुलहिन, और सब ठीक बा दुलहिन? हाँ चाची, ठीक बा है। चला ठीक बा, और बढ़िया बा है। तब मम्मी तोर हइया नहीं, हम कहा चली मम्मी से तोरे भेंट भांट होइ जाए, तो मम्मी तोर नाई है, तो का भेंट भांट करी? हाल चाल दुखा सुखा तोहे से कई लेथे, बतियाई लेथे। चला बतियाई ला मम्मी। कैसन दुलहिन तू करियवा धागा पहिने हऊ? धागा ना हो चाची, लाकेट हो छोटका वाला। अरे। सोने का। अब मम्मी के देखत है, बोड़ारी भर बड़का लाकिट, अरे 1 रुपया भर होए, तार मम्मी पहिने हैं। मम्मी के शौक बा, मम्मी पहिने हैं। बड़का पहिने हैं, छोट तोहरे नाही ना। हमरे बा है, हमरे रखे ही, पहिनबे नहीं करी। तब रखे है, उधाई देवे बुढ़िया तोहार। अरे मम्मी दे है, ये न मम्मी तो है। हाँ, मम्मी रखे, मम्मी कहीं हम रख दी, मम्मी अपने लगे रखे हैं, चोरी वोरी होई के मारी, मम्मी अपन रखे हैं। का रखे हैं? कथा के सब्जी बनाबू? बनाओ अब बैगन का। बैगन का? चला ठीक बा है तब। अब मम्मी देखत हई, ला केतना एक दिना देखा न, गई रहीन बजारे से, एतना त काजू, हम हो बजरिया संग हम गई रहे, बालू हम तोहई देहे रहन त मम्मी। नाही मम्मी, हमें तो नाही देहे रही। इतना 1 किलो काजू रहा, और पिस्ता दू डब्बा लेहे रहीन, और बादाम लेहे रहीन, अब मुनक्का छोहाड़ा नाई लेहे रहीन। पिस्ता लेहे रहीन, बादाम लेहे रहीन, काजू लेहे रहीन, तीन सामान लेहे रहीन, बढ़ियलका महंगलका। कई दिन होई गए चाची गए? अरे, एक हफ्ता भर हम आई तोरवा सुमरवा के लाई आने तो दीन नहीं। मम्मी हमसे चर्चा नहीं करिन के लिए आई है। अब काजू बनत रहीन, गई रहे ना तो बनत रहीन कि हमार पतोह हम महतारी बिटिया के दाई रहित है। हाँ मम्मी मानत हिन तब हम सब रहित है। तब काहे दीन नहीं, मानत हिन इतना जोर से त? रखे वहीं देही बाद में। देही, एकदम न देही। खाए के देखा तो कैसन खाए कुठुलिया से निकल गया तो ओकर पेटवा देखा झूलत है। कोई पेटी परी बा पेटवा पे। नहीं चाची, हम देती ना, ऐसन बात नहीं, मम्मी मत सही है। तब सही है, एकदम नाई सही है। सही है, खाए के मोटान आवत है, कबो देती ना है, ये ना कोनो कोनो चीज मंगावत है। नहीं। ना, तब वही जान ला, कबो मंगौती नहीं। मंगौती नहीं जा, चाहे अपने मम्मी से अपन पूछू पाछू, देखा छब ना पूछा उछा, देखा कहा थिन कुछ। हाँ, चलती मम्मी से पूछब ना। चला ठीक बा है, तब हम जात है। का दुलहिन? कैसन चाची तू फिर आई गऊ? आवा, कुछ काम रहा जानू, मम्मी नहीं आई ना भाई कोइरारे से। मम्मी ना आई ना, आवत है अब। हमरे जानू मेहमान आवत हैं। हमरे ओथा मरचा नहीं ना। मरचे घट गया तोहरे? मरचा नाही, अब घट गया, गिरस्ती हऊ, जानत हऊ ना। मरचा नाही न दई देतू त अरे, ओथा बनवाई त अपने पतोहिया से जानू। का पकौड़ी छनवाई थी और मरचवा तीत उतरे पकौड़ी करे तब न नगद आए। चला दई देती, मम्मी नाही है, चल जाके दई दे। हाँ, तब मम्मी नाही है त का करे, दई दो मरचवा के मारी आवा है जानू। तू कैसन बनई झुरान जात हऊ, देखत हऊ हाथ गोड़ हवा झुरान जात हऊ, सुटकान जात हऊ। कहाँ तुहू है? तब तुहू का खाए को भैंस भाई जाता है तुहू। हमें मरचा दे दे, मेहमान आई है ना, और अब दुलहिन हमार जोहत होई। अब देखत हऊ खाए के मोटान जात काजू बादाम। तब चाची सही कहत हऊ। मम्मी खात ही ना, हमें देबे नहीं करती ना, अब हमहू चलती ना, उनका काम करब ना। आखिर हम कहत है, हमरे बतिया का एहसास होता नहीं होता है ना, विश्वास नहीं हो तो कहत है कि हमार मम्मी देही। अब हमहू सोचत है ना, मम्मी सही हमें संगे था कहती नहीं देती ना, अपना खाए खाए मोटात है। चलती हमहू काम उम ना करबे, ओलरी रहबे, उनका कामे ना सुनब। चुप मार के, चुप मार के जाए कोलरा, एक्कौ कमवो जिन करा, कराई दो के आपन। उठबे ना करब। हाँ, उठबे जिन करा। ओलरी रहबे। हाँ, उठबे जिन करा। अपना खात ना अपन करे काम। हमहू लूज लगाए के, इन्हें सब फूट कराए के सासू पतोहू तब छोड़ब। तब मरचा दे हर जाई हम लइके, जा तू मरचा लइ आवा। चला अच्छा मरचा दे ही जा। हाँ, और उठू जिन। हाँ, ना उठबे। एकदम मत उठू, ना त अपन खटई बल भर चरी जाई, कटई कोइरार करई, गोरू देखई, खाई के बनवाई, करई जा। तू चाची बता दू, बोला, हमार आँख खुल गए। इतना काम करत रहे, हमें खाए ना देबे नहीं करतीन बूढ़ा। जब हफ्ता में हम बजारे जाब, तब जात ही। तब जइही, जवन जवन सामान, साड़ी लइ अइही नगद, तब साड़ी दिहे ने? नहीं, हम नैहरे पाए तुहे पहिनी थे। देखा त पेटी टूटत है, अलमारी टूटत है, जानू, अलमारी टूटत साड़ी से। हमरे संगवा त खुदिये जाइत देखी त संगवा। अब हम कही तोके देत पात, बतावा, तोहार दन झुरान जाता। हाँ, जा अच्छा मरचा लइके आने, जोहत जान गया ना, मम्मी काम कुछ थोड़ी करबे। जौन कही है ले आओ, पतोहिया है ले आओ, तो काम सुनम ना उनकर। चलो दीदी, तो चाची तो मरचा देई। हाँ, चला द मरचवा, जाई देखी मेहमान है तो जानू पकौड़ी बनाई। आज का तीत गरई रहत, चटनी उटनी तो अच्छा लागत है ना। हाँ। तब। आज चलत हई बूढ़ा के ना खाना वाना बनाइ के देब ना। चलत ही नखड़ा फाने है, नखड़ा फान के ओलरबै, कुछ काम करब ना। अपना काजू हो बादाम मंगाए मंगाए खाए के बटनात जात है, हमके देती नहीं। अब इनके संगे था करबै, जौन काम कहें तो तुरंत कइ देते रहे ना। पर हमरे संगे अइसन करत हैं, अपना अकेले खाए लेही, देही ना हमके। अपना जही साड़ी लेही बाजार से, हमके देही ना को साड़ी। चलती आराम से ओलरब, तो काम ना करब। ए दुलहिन, दुलहिन, खाना लइके आवा, हम नहाई वहाई के बैठी हई। ए दुलहिन, कइसन आज हमार दुलहिनिया बोलत नाही बा है पतोहिया? रोज जवन बा है हम नहाए धोए न रही, दतुइन उतुइन न करे रही, तबे खनवा लिया के दइ देत रही। अउ आज कइसन जवन बा है 10 बज गवा तब खाना नाही लियावत है। का भवा बा है, उठा। ए दुलहिन, दुलहिन, खाना लइके आवा, हम नहाई वहाई के बैठी हई। ए दुलहिन, कइसन आज हमार दुलहिनिया बोलत नाही बा है पतोहिया? रोज जवन बा है हम नहाए धोए न रही, दतुइन उतुइन न करे रही, तबे खनवा लिया के दइ देत रही। अउ आज कइसन जवन बा है 10 बज गवा तब खाना नाही लियावत है। का भवा बा है, उठा नाही बा, काहे के का बात बा है, काहे के हमके आज खाना नाही देत है? दुलहिन, बोलतौ नाही बा है, घरवा में बा कि नाही बा है? चली देखी, चली देखी। अच्छा, काहे के नाही जवन बा है उठत है आज? दुलहिन, ए दुलहिन। का मम्मी? का भई? कइसन तू आज ओलरी हऊ, खाना वाना नाही बनाई हऊ का? हम कब का गोहरावत। मम्मी, हमार पेट पिरात बहुत तेज है, आज हमार तबीयत ना सही बाटे। तबीयत नाही सही बा है? नाही मम्मी, हमार तबीयत ना सही बाटे। का पिरात है? पेट पिरात मम्मी। तो तोहे बतावे कि ना पेट पिरात है, हम जाइत दवाई लेके आइत ने, डॉक्टर के बोलाए होइत। नाही बतावा, बहुत तेज पेट पिरात हमार मम्मी, हम काम ना करबे आज कुछ। आज कुछ ना करबू? नाही, जा। हिम्मत नाही पड़ता है? नाही, जा खाना वाना बनाई ले। चला तो हम बनाई लेब खाना वाना, तो तोहे बतावे चाहत रहा ना, हम नहाए धोए के बतावा, 10 बज गया, हम जोहत है कि दुलहिनिया खाना लेके आए। रोज दुलहिनिया 8 बजे खाना, हम नहाए नहीं रहे तबे खाना हमके दे देत रहू। तबीयत ना सही, कैसे बनाई मम्मी? हमार मूड़ो बहुत तेज पिरात बाटे, बहुत तेज। चला ठीक बा है, तब हम जात है जवन बा है दवाई लेके आवे। जा। आराम कइले। ओलर जा, आराम कइले, हम जात है दवाई ववाई लेके आवे। हमें तो कुछ भवई नाहीं बाटे। जा दवाई लिया, फेंक देब, खाबे नहीं करब चोराई के। नहीं तो नखड़ा फाने है, कला करे है हम। का हो दुलहिन? का चाची? कुछ आनंद आवता कि नहीं? बहुत मजा आवता चाची, आराम से बैठी है, बूढ़ा अपन छटियात है। बढ़िया बा। बहुत हमसे काम करवावत रहे। यही तो हम चाहते ही रहे। हम लोग खुश है कि यही हम चाहते ही रहे। बहुत महतारी बिटिया भाई रही, कहीं हमरे पतोह नाहीं, केहू के पतोह नाहीं ना। तो बढ़िया बा ना? हाँ चाची, एकदम मस्त है हम। अच्छा, चला ठीक बा, इहे आराम से लेटी है, सवेरे उठबे नहीं करा। उठबे जिन करा। खाना मांगत रही पतोहिया, खाना लियाओ, खाना लियाओ। आई ना तब चिल्लात कि हम कहा, हमार मम्मी तबीयत नहीं सही बाटे। हम तो नखड़ा करे गई, दवाई लियावे। अब दवाई खावे नहीं करब, चुराई के फेंकब कैसे। फेंक दो। हाँ। फेंक दो, मत खाओ, जानू, खाओ, बीमार तो हऊ ना है। इनके ऐसे नाच नचावे। ये बहुत अपने मन के खाइन छानिन है ना। हाँ, चाची। जानू, हम जानू, हम जात है। जा। जा नहीं तो मम्मी दवाई लेके आ जाए, कहीं के था बने आई रही। हाँ, जा नहीं देख यहीं हाँ। कहीं अब शक करे लगी हैं। चली दवाई लेके आई गे, दुलहिनिया के खाना पानी दवाई कुल संघे ले आई, ले चली दे दे खाई ले। दुलहिन। का मम्मी? उठा, हला खाना खाई ले। खाना लेके आया होगा मम्मी? हाँ, हला खाना लेके आई है, हला पानी। और हला दवाई लेके आई है, जानू। दवाई ले आए हो? हाँ, दवाई लेके आई है, हला खाई ले। मम्मी, रख दे, अब खाए मन नहीं करता, मैं खाई लेबे, दले। खाई ले, मूड़ पिरात है ना, तब काल काम करबू ने। अब खाई ले मम्मी, चला। ठीक है, जब तक काल करबे काम। हाँ, तो खाई लेबू, हला खाना। हला। जा, हम खाई लेब मम्मी, वहाँ। खाई ले, हल, जौन भाई, एमन जैसे कागज बा, रिपोर्ट उपोर्ट ले जाते, धई दे। धई दे। पर्चिया उहे लिखे रहे डॉक्टर ने। चला, ठीक बा। हाँ, दवाई खाई ले, नगद हो जाई, यह के सबेरे से काम करू, हम जात हई। जा, जा, हम खाई लेबै। जा, हमें तो कुछ भवे नहीं बा, हम दवाई थोड़ी खाबै। रखत है उहर। कुछ भवा रहते तो खाबो करी, हम तो नखड़ा करे है, नौटंकी करत है। खींच ले। चलिए, अपनी मम्मी के यहाँ से फोन बतिया लेते। मुझे बिना हो गया, आराम से बैठी, काम धाम नहीं बटे, फोन ही बतिया ले। हेलो, हाँ मम्मी, ठीक है। का दुलहिन? अरे मम्मी, रखत ही, बाद में करबे भैया। हाँ मम्मी, आई गई। का मम्मी? ठीक हो बहू, आराम लगा? नाही मम्मी। कैसे नाही आराम लगा? दवाई लिया के दिया, खाना दिया, पानी दिया, देखत है बहुत सरफरे बदे, देखत है फोटो में खींचत हो, रील बनावत हो, फोन बतियात हो, कैसे नाही मम्मी कहत हो? नाही आराम लगा मम्मी। का बात बा, काहे तू ऐसन करत हऊ? बतावा, इतना दिना खूब बढ़िया रहू, कुछ नाही भवा रहा, काहे ऐसन करत हऊ तू? कुछ नाही बात। आज 10 दिना होइ गे तू ओलरी हो, रोज 10 दिना हम खाना होइ गे बनवत हई लगातार। काहे कि जौन बा, बनाई एक दिना बीमार रहत है कि 10 दिना लगातार बीमार रहत है? कुछ नाही बा मम्मी, तो अपना तो बड़ा लॉकेट पहिने हऊ, हम छोटी पहिने हई। यही भी तो तू फूली हऊ? नाही। के बताएस तो, के कहेस का? हमें फुलाए हैं। के फुलाए बा है? चलो तो बताई। बतावा, चला जौन बा है तो चला पूछी उसे। दिखाई, उनसे पूछवाई ना, नहीं फुलाए हैं। बतावा, हम सारा गहना तोहे बनवाए के धरे है कि जब चाहत तब तू पहिरे, तू खुद नहीं पहिरे, तू कहबू कि हमार पहिरे नहीं कही जात है, मम्मी हला धई दे। और तू काजू बादाम खात हमें देत हू? के कहत है? चला पूछवाई ना। हम काजू बादाम लियाउब, हमहिन भर खाब कि तोहऊ के देबै? और का पतोहू है का तोहे भर हऊ ने? हाँ, हमही भर थई। हाँ, तो हम अकेले खाबै? नाही मम्मी, अकेले इतना खाबू। चलो पड़ोसन जाई। हाँ, चलो, चलो पूछावा, जे हमें कहे से हम पूछी ना वो से। नहीं कहत रहे मम्मी, तहार मजे मजे लिया लिया अकेले खात हैं। चलो। हाँ, तो हम लियाई तो हम तोहे ना देई थी। चलो, नहीं पूछवाई ना। हाँ, चलो, तुरंत चलो। चलो। चलो, हम पूछी थे ना। चलो, तुरंत चलो, पूछवाओ। हाँ, चलो, हाली से। कैसन पतोहिया बताई देस का, दुनौ ससुए पतोहिया आवत है, हम भागी, हम कहाँ, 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 अरे, कहाँ, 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 का, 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 कहाँ बताओ, जात हो? का बात बा, का बात बा? का बात बा? कुछ बात नहीं। छोड़ा, छोड़ा, हम जात कुछ काम बा, सुना। ए चाची, काहे भागत हो? काहे भागत हो? सुना पहिले। बैठा। का? बैठा, अरे बैठा, सुना बैठा। कुछ बैठा। बैठा, हाँ, बैठा, बैठा, बतिया भी आई है तोहसे। का कुछ बात बा है? का बात बा? कबो हमार पतोह जवान बा। बात बा है। हमार पतोह बाहरे निकला बा। अरे नहीं, का बात बा, बतावा। तोहरे खातिर जान बा, हमार पतोह बाहरे निकली बा है। ये नहीं कह रही मम्मी, पूछा इसका। का हमरे पतोह के जौन हम कुछ नहीं कहे, हम कुछ नहीं कहे, हम कुछ नहीं कहे। काहे नहीं कहे? नहीं, हम कुछ नहीं कहे हैं। झूठ बोलत हो ऊपर चाची। काहे हऊ हमरे पतोह के लाठी काहे हम कुछ नहीं कहे बड़ी बड़ी तोहार सास लाठी पहिरत है, गहना पहिरत है, काजू खात है, बादाम खात है, कल्लई खात है। हमार पतोह 10 दिना से कब काम नहीं करता है, तू कहे हऊ? कहत रहो इतना काजू लेके आवत हम, मम्मी अकेले खात ही, देती नहीं तो। कहाँ कहे रहे? कितना झूठ बोलता हुआ। मम्मी, इनके मारा चाहता। नहीं, हम सुनो, पहले हम जाए दे, हम जाबै, हम जाबै, हम जाबै, हम जाबै, हम नहीं, इनके मारत है। मर, मर, आज ही समझ। चल। चल, चल, चल। आजू से हमरे घरे आऊ मत, आजू से हमरे घरे आऊ मत। और सुना पहले, इनकरे यहाँ आजू से खाब दान छोड़े के बा है। हाँ। इनकरे घरे खाब खैया कुछ नहीं करे के बा है। सब छोड़ाई। हाँ, सब छोड़ाई। बताओ, इतना चुगली लगावत है इन्हें। आज हमरे करेजा के ठंडक मिल गया। सासू पतोह बहुत बैठत रहा, बहुत बैठत रहा। सास पतोह कहे कि कभा कुछ होत नाही। आज करेजा हमार ठंडा होइ गया, कम से कम झगड़ा तो हो गया, सासू पतोह में चुगली तो लगाई दिहा। बहुत ठंडा होइ गया, हमार करेजा ठंडा होइ गया आज।